मामा जानता है? हाँ भैया। अबे खाना वाना ना खा। हाँ। अबे ई बतावा, का हाल जा घरे ओरे? घरे ओरे भैया हाल चाल ठीक है। हाँ। और का हाल बा तोरे घरे ओरे? अरे यार, मामा, खाना लाई ले। मामा के खा ना? हाँ। खा पी, खा पी भैया। पनीरिया खाबे? पनीरिया? खाबे? हाँ। लेके आओ भाई, वो तो पानी। पनीरिया मामा परो क्या? अरे यार। खाबे? खाबे? हाँ, हाँ, लेके आओ। हाँ? परो क्या ना? हाँ। बढ़िया है पीछे। खोए गया है। खाए खोए बतावा लेके। खाए खोए बतावा। और कौन सिस्टम है? रसगुल्ला है? रसगुल्ला ना है ना। अबे कुछ है ना मामा जाने। हाँ। अबे केवल तोरे खातिर वो पनीर यह तीन दिन बनाई धरी, हम कहे मामा आवत ना धई दी वहीं साथी। हाँ। अरे, मामा के 3 दिन की रखी है। हाँ। हमरे के जात है तो सबका ताजा ताजा खवाई। हाँ, ताजा ताजा जानता ही। हाँ, ताजा ताजा खवाई, तू बासी खवाता था 3 दिन की। हाँ। आया तो हमें बताई सकते। मामा घिउ खाबे? हाँ, घिउ है? हाँ। लेके वा। लेकिन मामा वो वो गाय की है मगर। हाँ, लेके तो गाय के लेके आओ। बेकार है। ओमे भुकुड़ी लग गया है। बेकार है, खाओ करबे सारी चीजें। हाँ। और का हाल बाटे गौना दिसो के? गौना दिसो ठीक है, कहती मामा मुर्गा खा जाए? हाँ यार। हैं? मुर्गा बनावा यार, लेकिन मामा जाने। हाँ भैया। मुर्गवा जौन जहाँ लावे गा रहे, हाँ। ऊ साला 3-4 महीने से उते ना आए दुकानिए पे। काट के ओकर बेचता है ना। वो हमका लागता है, वो हमरे उते मानू मर गए 3-4 महीने पहले। 3-4 महीने पहले मर गया रहा है। हाँ। पूड़ी उड़ी खाए पाए रहे कि नहीं? पूड़ियो उड़ियो खाएगा। ले तो ना दे रहन हमका। हाँ। तो का दे रहन, इनका दे ना। इनका दे रहन, हमका दे ना रहन। हाँ। तो मामा, अरे मामा। रुक जा। हमको खाओ देबा कि ना खाए देबा? अरे यार मामा, खा देबे, खा देबे, रुक जा, टाइम हो जा। बोला। अबे का कहत है ना? ई बतावा का हाल है मामी के? मामी के हाल चाल गड़बड़ है। का भा? भाग गई का? हाँ, चले गए हैं अपने ससुरे। हाँ। मुँह चली जाती हैं तो पता ना कानी कैसी बतलात हैं। अच्छा? पता ना इनके में वो बहनिया वहनिया है, पता नहीं। तब तो गड़बड़ है। तू सब लंठाई ना करता है? ना, हम सब ना करते हैं। काय करबे ना? ठीक है। तनिक बतिया लेत बस वैसे। बतला लेते? हाँ। तब तो हम कहे काबे करित के तोरे के फोन आवत है लौंडा के। हाँ। गड़बड़ाई करता है आजकल। कुछ ना, वैसे मजाक करते ही बस। कही ले भैया मान। अरे रुक जा। क्या मामा? खा देवा कि ना खा देवा तू? अरे खा देवा यार मामा। ए भैया, भौजी से मंगावा यार कुछ पानी वानी। अरे पानी वानी लाए है? का बा? ए मामा, खनवा दई दहु हो। अरे। एक पनीर मांगा था, वो 3 दिन जौन धरी रही। कुछ मटेरियल वटेरियल लिहा के ना आई? का कही मैं, तू भाग जावे अपने घरे। वो भाई मामा बतावत रही ना, 3 दिन के आना। हाँ, है। पियजिया जी काट के ले। पिया में ना भैया, बहुत आय। काम चाहिए। पियजिया सड़ जाती है, जौन है ये वहाँ। ठीक है, तू कहाँ हियाँ बैठा? तू जा ना, तू जा, हमें बगल ना बैठा। लागत है कि का? का कहा मामा? कुछ ना, कुछ ना भैया, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। ना, कुछ तो बोले जरूर। जान ना। कुछ ना। हाँ? खाना लेकिन ये 50, 3 दिन। तू जाबू कि ना यहाँ से? का कहता भैया? कुछ ना मामा, तू कुछ ना कहते हैं। खाना 3 दिन काटे का आई? नहीं यार, हम खाबे नहीं करबे। अरे मामा ले। अरे खा ना एक, खाबे नहीं करबे। एक खा। कहा था। अच्छा, खा ले, खा ले। कहा था 3 दिन क्या भैया हम? अरे रुक, अरे मामा रुक जा यार, इतना हलवान खा जाओ। हाँ, बतावा। हम कहा तही, का लिया खेते होते? खेते होते सब हाल चाल ठीक है, खूटा उटा गाड़ी के। धोती खाबे, धोती? धोती? हाँ। मजे आई जिया जाले के वा। लेकिन मगर यार मामा जाने, हाँ। अब वही बनावे के पड़े। बिहान खाया। तू सबे सुकुवार मनई है। हाँ। हाँ, बनावा ना एक ताई। होटल से मंगावा जात ना खाना। होटल से मंगा दीजिए। पैसा लागे मामा, पैसा ले कि नहीं? पैसा तो है भाई, 2-4 रुपये पड़ी है जेबिया में। तो दे देना। का होए? 4 रुपया होए ना? हाँ। तो दे दे, हम दू जने 2-2 रुपया समोसा खाए ले। हाँ। खुला ना ना लेकिन भैया। अरे बांधिन दे दिया। रुका नहीं जा रहा। 4 रुपये के नोटिया। खा ली? हाथों धो ले, हाथों धो ले तो, हाथों धो ले, पैसा दे दे। पहले पानी निकली भैया। हाँ, पी ले। खाए लेबे तो देबे मामा। हाँ। ठीक है। खा ले कि ना खाए? खा, काहे ना खाबे? तोहरे खातिर तो लाए है ये। हाँ। हाँ। अरे, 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 रुक जा, तू तो जल्दी आ ना। का भैया? अरे यार, तू हम कहा तही खा देबे कि ना हमका? अरे मामा, खाए देब यार, तू काहे परेशान है इतना? आराम आराम खाते, जल्दी जल्दी खाता है। काहे इतना तू भाग हा? भैया, हमरे ना समझ में आवत है, आज तू नेवता जाबे। हमार पेट भर घरे खाना खाई गया होगा। हाँ यहू यार। देखत है, खाते यहाँ तू। हमार पेट भर गया कुछ बातें भैया। अब बस करा। मामा एका खाए के परे तोका। भैया, हमार पेट भर गया। एका हम ना खाबे, एका ले पकड़ा हाथे में। चला भैया, हमार पेट भर गया। पूरा खाना। तोहरे खातिर बचाए रहे। बताई भैया। हाँ। घरे खा रहे। हाँ। रास्ता में आवे लागे ना कि पूरी खाए। पूरी खाए। मतलब यार तू मामा इतना कंजूस मनई है। हाँ भैया। 50 रुपया तू दई के होटल इतना खा देते हैं। हम सोचे भैया होटल पे का खाई, रास्ता में पूरी बनत रहन, भंडारा रहन ना, हमके यहूँ खा लेबे, चलबे वही। हमरे हुआँ जौन ना बजरवा है ना, हाँ। हुआँ जाबे, बढ़िया पनीर उनीर बनावा हुई। एक तो हम थोड़ा बहुत कम खाए। हाँ मामा, पनीर के बचत वहाँ 3 दिन के हुए बतावत रहे जौन तब तो का। हाँ। 3 दिन के खाते बता। हाँ, तो? मामा, लेकिन तू खाब्या ना? राम राम भाइयों। तू खाब्या ना? हाँ। काहे का? एक काम करा, पैक कर दे, तेरे मामी खाई नहीं जाए। कह देबे कि तहाय, वो जो ना, सब जैसे बतलात हूँ ना, हाँ। वो सब लोग 3 दिन के दिन होए। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। ठीक है, लेकिन तोहू खाए करे ना। हम खा लेबे। खा लेबे, लेकिन अबे तू नेवता जाता है, कब लई जाबे? चला जाबे। ठीक है, नेवता बस लौटे, तो लई ले, है ना? हाँ, ठीक है। अब सोचा तही मजे मजे कार्यक्रम आगे बढ़ाई। मामा घर बनवा ला। और का, घर बनवा दिए। खा देबा कि नहीं? अरे मामा खाबे यार, तू हथौन ले आ, हम तो रोके। अरे मामा रुका यार तू। हाँ भैया। एक बात हम भुलाइ गए। हाँ, बताओ, बताओ। ये ई बतावा, आवत रहे कोनो प्रॉब्लम ना था जौन ये जंगलवा है रे? दिक्कत तो होत रहा ना, लेकिन का करी? हाँ, बुखार रहा, कहा चलते ही खाबे। हाँ। हाँ। बुखानो रहे, रास्ता में सारे सियार मिल गए हैं, चिल्लात रहे हैं। पनीर ये खोई गया, कहा तो लाग दे दी। पनीर की बात ना करा हमने सामने। हाँ। हाँ। पनीर, जौनी चीज की बात करे, अच्छा, तो मामा आज का खाबे? टोटली मैं भाई ने कर, आज खाऊंगी। आज हमार भाई ने यहाँ मिला है, वहीं से खाते थे। जानता तो है? सोचता है मामा? हाँ, सोच ले, सोच ले। का खाबे? बताओ। देखा? देसी पौवा मंगाया, दो शीशी। हाँ। अच्छा। हैं? हाँ? मामा, तू दारू पिए लगा? पिए लग गया है तू। मामी के लगे फोन लगाई का? कौन आई? हाँ। ठंडा। अच्छा, ठंडा। अच्छा, कैसे बदल गया मामा? बदल जाता है। भुला गए रहे। अच्छा। और मंगाए दिया बकरा। बकरा? अच्छा, बकरा खा गया। हाँ। अच्छा, ठीक है। चलो, वो मंगा देंगे। और दवा खर्चा करे सारे। दवा खर्चा का आई सारे, तो बहुत दिन बाद। लागत है कुछ बोलत है हम। कुछ ना, कुछ नहीं। हमें लाग है। और जानता है? हाँ। जब जा लगबे ना, 2-4 हजार रुपये दे दे। विदाई तो है, देख, चाहे विदाई तो हमसे मांगत है 4000 रुपये। तोरे चाहे, तोरे हियाँ है, तू देबे, हम देबे। अब तू मामा है, तो हमका सबका देबे, हम तो। यानी कि तू हमार लूट लो यहाँ सब पैसे हुए। बिल्कुल। 2-4 रुपये पड़ा, थोड़ा बहुत न कर दे। अब 2-4 रुपया तो लेबे करब हम, दो जने चिज्जी खाबे। चिज्जी खाते? और का? पहले मामा तू खाना खा ले धरा, हाँ। ओकरे बाद पैसा दे देतो। पैसे दे दी? खा देबे कि ना हमका? अच्छा, खा ले तो दे, खा ले, खा ले, खा ले। राम राम भाइयों। मामा। का भैया? खा देबे कि नहीं? काफी खेते चलबे? खेते? हाँ। चला। खा लेता। खाए के बाद चलते। ए मामा, मधुबाई। कौन आ चिल्लाता है भाई? अरे वह भौजी यही। भौजी ही? अब इनकी खाना खत्म होने वाला है, तब इनकी माठा मंगावत हैं। ये सब सिखाया तो सब है उनका। अरे यार। भूल गया। कुछ खाता है। भूल गया रहे होंगे। का मेहरारू का कहत गया है? अरे कुछ ना मामा, तू खा यार, तू काहे इतना टेंशन ले? अरे मामा यार, एक बात हम तो भूल ही जाते ही यार। तू कब भाई भूलता बतावा? का हाल बा? खा देबे कि नाहीं? खाए देबे मामा, काहे इतना परेशान है? खाया भाई, आराम से खाया। और बताओ। और ठीक है। हाँ। हाँ। मामा आज खाद लाओ, क्या जाबे लावे? हाँ, ले, वही पैसो वैसो दे दे। पैसा तोहरे लगा है ना। मामा लेके ना आया? रसगुल्ला वाला आई। लेके आओ रसगुल्ला होते। लेकिन एक महीने खो गया। खोई गए होई। तोहरे सब खोई गए होई मामा यार, जाने, हाँ, रसगुल्ला के हमरे भूल गए रहे। तोहरे सब खिए ना, जितना सामान है ब्रांडेड, ब्रांडेड, हाँ। सब हमको लगता है हाँ मामा, हाँ। जौन चीज खोई गो रहा है ना, ओका हमरे सामने बताओ ना, करा करा। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। पैसो बैंक में, ठीक है भैया? हाँ, हाँ। आए? हाँ, ठीक। बैंक में तो पैसो ना, हेराई गए। ठीक है, तू खा। मामा। अरे मामा। खा देबे कि नाहीं? भाग दे हियाँ से। नहीं मामा, खा आराम से ना। हाँ, आराम से खा तो ये। तू सबे हाँ, तब ठीक है। हाँ। अरे मामा, यार, अरे, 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 भैया, अरे, अरे। मामा? बेटा, मामा, बाहर गया। मामा को ना डाल दे। अरे भैया, अरे भैया। आओ, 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 बैठ। मामा, बैठा बा। अब हम खाओ, हम ना, अब हम ना। अरे मामा, मामा, खा यार। हम ना खाओ। मामा, हमरी जान खाना में किरवा रहन खाई। यार, तू मामा बतावत ना, मैं सोच, तू लइके आ रहा लागत, अब एक जंगल में से आवत की, यहीं पर बैठा रहा। अब हमें बताए ना होई तो काट लेते। अब उनका भैया, अब इनका मामा खनो खा ले, बिहान मर जाइए। हाँ। खनवा में रहन किरवा। मर जाब तो का होई? मामी हम ले जाओ। भाग सारे। काहे? नहीं तो, अबे हमारे एक भाई और आओ का करा दे सभी। हाँ। तो मामा तो मरिन जाबे, ठीक है। हाँ। हाँ, ओकरे बाद हम तबे देख। हम मर जाबे, तब वो वही रहे। हाँ। हाँ। अरे मामा, किरवा फिर चल। अरे हे, देखा भागा। बार बार डरवा दिए सारे तू। जानता भैया? हाँ। एक साल, एक एक है मोबाइल, ये मामा का है, आईफोन, अब बहुत अच्छा मोबाइल है, लाइक भाग चली का? मामा। एहन कुछ कहा था का? कुछ कहा था का? मामा, मामा, कुछ नहीं, ऐसे भाग चल।